कहा सहुरवा देखत रहे ना, इही बरे तो। हे भगवान, जैसे लगता चाय ना पी ली, कोनो गोली चल गया है, कहता हूँ, सिर्फ तनी ना, हम चाय पियब ना, तोका चाय पिए देब। ले ले, पी ले ना, अब हम तहार चाय लेबे करब। जानता ही हूँ, जुठार जुठार पिया, जुठार जुठार। ले ले, जितना रखा है। अरे, ते हियाँ का करे बैठी है? तोका जनात ना है, तोरे बुआ है, चली उनका चाय नाश्ता पानी दाना पूछी। अच्छा। अरे बुआ, अबे तो तोहे लगे से अउते यही हम। आई जुल्फी उल्फी का बांध तक निकाले, हमसे ज्यादा बुढ़ाई गई है, अबे जुल्फी निकाले बैठी है, तोका बैठे के समय लगी है, सब मेहरारू देखत ही मार पेरी है, सबके घरे आए जी है बुआ तो सब मार जल्दी लेके दे दे लगी है। हमरे एक जनी है। तनी ये मऊ के बोले त अबे तोरे लगे से आवत तोका हम पानी चाय दई कि आए। अबे तो तू सुबह तू 15 दाना चाय पी चुकी है, अबे फिर चाय तोका दी। इतना तेज जड़ात है, स्वेटर पहिने ही, टोपी लगाई ही, अब बिन चाय का हमारे जीव नहीं मानत बाटे। तो तोका चाहिए, चाय तो का करे मार दिया है। रुक जा, तोका हम चाहिए बना के लाए बताई, ठीक है? जा जल्दी से चाय बना के लेके आवा। ठीक है। और हमका चिल्लाए के ना पड़े, बता देते ही। इतना देर से चाय, चाय, दुई बार चाय दे दिन, 15 बार चाय रटती है। अब वही चली तनका देखी, त अगर हमका बुलाए के ना पड़ा, हमका बुलाए से पहले पहले इनके चाय ना आए, तब इनका बताई थी। का सहूर सिखाए है इनका अपने पतोहिया का? का भा? केथक सहूरे नहीं है। अरे का चाय, चाय रटत ही, चाय देते रहे, आके बैठी आराम से जुल्फी निकाले और घाम लेती है। आय, अबे चाय देहे रही, बतावत रही तबहिनवा। कहाँ चाय दे रही ही? अब बोलतू बोलतू हइये रहे, ऐसे मुन्ने से कह दे, "भैया", हमरे तरह बोला करा जोर से, तब तो डराए, नहीं तो का डराए हो? अरे, इतना बहुत डराता, और का चाही? बहुत डरात है, तू ही तो मुड़ब चढ़ाए या। अबे चाय कहे ही बनावे का, काज नहीं कब लेके आई है, अबे हम एको बार गोहराए नहीं। जब तक हम तेज से होकड़ के बुलाउब ना, तब तक सुने नहीं। अरे होकड़ के, हम कहती वो जब लग चली आओ, का कर जरूरत या होकड़ के? कहाँ लेके आई? कहाँ लेके आई बताऊ? तू हो वैसे नहीं आहा। अरे तो भाई बनवा बहुत टाइम अकल बात लागे माने ना। तू आया हा। हाँ? हमारे बतिये ना सुनतू तू सब जनी। हमरी तरह रहा ना, तो जौन खोपड़ी पे चढ़ी, खोपड़ी पे ना चढ़े तोहरे। हमरे एक जनी यहाँ हमका देख ली तो कांपत ही। पता नहीं भैया, बेकार दाएं। बुआ आइन हमसे चलते हुआ तो एक ठंडा था, चाय ओय पियब दो चार बार। तोहरी सबके मारा हमका ये चाहिए न मिले। एक जनी गए यहाँ बनावा, 1 घंटा से बनावत ही, अभी तक बनाई न भई। कई ना चाय पियत हूँ, ठंडी है ना। तो ठंडी है, पी ना चाय। उहे तो कहती ठंडी है, तो एक तो तू हमसे मुनुन मुनुन जिन बोला करा, सीधे से तोका बात बताओ तो का करी, जाई चिल्ला? उनका होकड़ी तो देखी उनका करत ही। हाँ। करे, चाहिए लाए। चिल्लाए के बोली? रुकी, उनके लगे जाई तो। हाँ। इतने देर से उनका सुनात ना आया है। हाँ। बतावा, ये तने कस कस कहत यहाँ चिल्लाए चिल्लाए बोला। अब गदेलक चिल्लाए के बोला जात है, जो प्रेम से कहने ठीक है। अबे 15 दाँत चाय पियत हैं, तो इनका 15 दाँत चाय बने के दे। का चाय है? अरे मोरे माई, ले, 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 पी ले, खूब पी ले। अरे चाय हम मगरे ते कैसे बैठ के पिए अरे लागे? बुआ, तहार चाहिए निकाल के रखी घर में, तो तू चली गई रहुआ उधर घूमे गाँव ना, मुँह तो हम कहे हम पी लेते ही बुआ, ये तो अपन पी लेंगे। हाँ, एक बार हमको बोला ना पाऊ, तू चला चाय लेके पी ले, अपना बैठ के सुरूर सुरूर जैसे वो सुरकत गया। और हम कब से चिल्ला दी चाय चाय, अब हमका तो कहा तो हम दो तीन बार बोलाए है तो हुआ पूछत कहा बुआ न, बुआ चली गई है गाँव में, का करी? बुआ गाँव में गए रही नी। बुआ गाँव ना गए रही, घर में बैठी रही, तहार सहुरवा देखत रही नी, चाय बनावत रहू, निकाल निकाल पिए जात रहू। तहार सहुरवा देखत रहे ना, इही बरे तो। हे भगवान, जैसे लगता चाय ना पी ली, कोनो गोली चल गया है, कहता हूँ, सिर्फ तनी ना, अब हम चाय पियब ना, तोका चाय पिए देब। ले ले, पी ले ना, अब हम तहार चाय लेबे करब। जानता ही हूँ, जुठार जुठार पिया, जुठार जुठार। ले ले, जितना रखा है, जा भगरो ले गया, मुंह में लगा दी का तोरे। नाई रहाई दिया, जोन पिए तो तनी के, वो तो, का बोला, तनी के चाय पिए में नरक कई दिन। जा, जोन बचा पिए, चाहे जिन पिए।